और बिना मुर्गवा के मुर्गिया भका भक अंडा दिए थे, बिना बियाह के लड़के ना हो सकते। तो फांसी ले जा, हमें तो नहीं। एक मोटी बात कहा थे, मोटी बात। अच्छा, पढ़े वढ़े बा? अबहीं ना पढ़े ना, पढ़ावत है। पढ़ावत हो? पढ़ावत है, ए बच्ची, बता दे। अच्छा, हम इनके करैया नहीं, करैया। करैया। ट्राई। ट्राई, ट्राई। हाँ, हाँ। तो अब हम ये चाहते हैं। का? ट्राई। अच्छा। हम शास्त्रीय संगीत पढ़ाई। शास्त्रीय? हाँ, हाँ। कैसे पढ़ावत है? कहा सा, सा, रे, रे, गा, गा। गा, गा। आराम से। सा, सा, रे, रे, गा, गा, मा, मा, पा, पा, धा, धा, नी, नी, सा, सा, आ, आ, रे, रे, गा, गा, मा, मा, गा, गा। गा। कितना? बस, बस। का पढ़ा है? हम कहा कि मतलब दिमाग में बताओ। अच्छा, हम का पढ़ा है? का पढ़ा है? जौन पढ़ा है, वह बताई? हाँ, हाँ। सारे तोरे पदनी मा गा। का है? सारे तोरे पदनी मा गा। अब देखा घंटा भर में फरियाद होई। हम कहा थे सारे गामा पा धा नी सहारे गामा गा। कौनो बढ़िया से गाना गावे, ते हरामजादा कहा थे सारे तोरे पदनी मा गा। सारे तोरे पदनी मा गा। ए, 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 नदिया गलो, या। कहाँ तू खौरिया गए है? अरे, अरे, कहाँ का भाई बच्ची है? कम समझदार है। इनके बियाह में ना होत बा, लबलबा होता। हाँ, यही तो लगे होत बा। ए, का सुने चाहते हैं? का? का? हम बढ़िया गजल सुने चाहते हैं। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। तो ठीक है, नहीं हो गजल, कहना है सर में आ गया। क्या है? कि गुनगुनाओ तो कोई बात बने और मुस्कुराओ तो कोई बात बने और दूर रहने से फायदा क्या है, करीब आओ तो कोई बात बने। की नजर से देख लो, की नजर से देख लो अपनी शराबे अर्गवानी में। अर्गवानी? नजर से देख लो अपनी शराबे अर्गवानी में। अच्छा। अभी तो मालूम हो जाएगा जो है जितने पानी। हाँ। अच्छा। की नजर से देख लो अपने शराबे अर्गवानी में, अभी तो मालूम हो जाएगा जो है जितने पानी में। पानी में। ए बेटा। ए अम्मा। कहाँ मैं हुस्न की देवी और कहाँ तू हुस्न का सैदा? अरे कहाँ चला आया पागल यहाँ फूलों की रानी में? हाँ। अपने आप को फूलों की रानी समझते हैं। हाँ, हाँ। देख लीजिए इनको। क्या कहना आपका? क्या कहना आपका? कुछ कहना है? कहना तो था। अब कह दीजिए ना, टाइम क्यों वेस्ट क्यों करते हो? कह डालो। कहना है कि ना मुमकिन और न मुरव्वत मिलेगी तुम्हें और हमें देखने की कितना पानी है। एक तरफ मोहब्बत है और एक तरफ जवानी है। जवानी। ये माई जाने क्या है, हो भाई, टाइम नहीं है। ए दीदिया, टाइम नहीं ना, गजल की तरफ चलिए। हाँ, लीजिएगा, गजल में आइएगा। कि का बताएं कि कैसे जिए बानी रे, ई जहरिया जुदाई के पियतानी रे, कि तू जईबू ससुरा, आ हम जाइब शमशान रे। मौत के सीन देखी दुनिया जहान रे, हाय। हेलो, हेलो, लीजिए, एक आवश्यक सूचना। हमारे इस पार्टी के डायरेक्टर साहब का कहना है कि चित्रहार प्रोग्राम, डांस प्रोग्राम तो चलता ही रहेगा, लेकिन सबसे पहले हम आपको बता दें कि आज की रात जो कहानी, जो किस्सा हम लोग खेलेंगे, उसका नाम सुन लीजिए, ताकि हमारे कलाकार बाकी तैयार होते रहे और चित्रहार प्रोग्राम आप लोग देखते रहिए। तो आज की रात हम संगीत खेलेंगे धूम धड़ाके के साथ। क्या खेलोगे? गोलियों की बौछार, तलवारों की झनकार, रात भर तलवार चलेगी खाचा खाच, खाचा खाच। संगीत का नाम है चांद का टुकड़ा। चांद का टुकड़ा और दगाबाज मंत्री। चांद का टुकड़ा और उर्फ दगाबाज मंत्री अर्थात डाकू जंजीरा सिंह। ओके। ये जो कहना है, ज्यादा समय नहीं लूंगी मैं। हाँ, हाँ। कहना है कि रोशनी भगवान को मंजूर हो तो आंखों में चिराग जलते हैं। जलते हैं। अगर मेरी जरूरत हो चले आना, हम राम बाबा में रखते हैं। मेरा नाम है छट्ठू राम अकेला, ग्राम पीठापुर, पोस्ट राम बाबा, डिस्ट्रिक्ट अम्बेडकर नगर। लीजिएगा, कहना है इनसे कि दिल आपका है। अच्छा। घर आपका है। क्या बात है। ये दिल आपका है, ये घर आपका है, यहाँ से निकल